धंधा पानी बढ़िया होते ना है, कुलिहे बंद है। कहाँ से पैसा कौड़ी आवे, कुछ समझ में ना आवत है। उधार वाले कचुआए हैं धइ के साला। ए भैया, 5 रुपया का अस्की दे दियो। 5 रुपए का अस्की? हाँ। लाओ पैसा लाओ। पैसा ना है, काल ले लियो। अबहिन उहे गीत गौते रहन, उधार वाले दिमाग खाए हैं, तुहूँ फिर आइ गए उधार मांगे। अरे ले लियो, काल दे दे, अभी ना है। ए भैया, सिगरेट एक ठो दियो तो। सिगरेट कै वाला? लाव है पाँचे वाला लाव, ऐसे तो पियत रहे 10 वाला रहे ना। सिगरेट सुनो तो बताए हमारा एक बात। कै रुपया बेच लेत हो दिन भर? का बेच ली थे, 100-50 का कैश आ जात है और कुल उधारी में चला जात है, का बेच ली थे? अरे तो हमरे पास एक ठो काम रहा, बताइ दी, रातों रात करोड़पति हो जाबो। कौन काम भैया? धान काटे वाला बिजनेस। धान काटे वाला मजूरी? मजूरी ना, ठेकेदारी करा जाए हमरे सब। जैसे हम बन जाए थे ठेकेदार, हाँ। तू बन जाओ हमार लेबर, ये बन जाए मुंशी। तो मतलब फायदा हुई बढ़िया। अरे 20-20 हजार रुपया के बीघा काटा जाए यार। तब दुकान उकान बंद कर के कुछ ना रखा है और तू काम तरीका बताई थे, लाओ। हाँ। समझ गयो ना? हाँ यार। और जेकरे खेते पहुँचबो, खाना मिली, पानी मिली, चाय मिली, सब कुछ। अरे बस, बस, हम दुकान काल से बंद करी थे। अगर तोहू करे को तो बताओ। करे का है? हाँ? हाँ, करे का है। तो जाओ अपने घर से सामान लेके आओ, हंसिया, और तू एक ठो बैग ले लियो, और एक ठो बंदूकिया ले आओ। हाँ, हाँ। और काम चालू कर दो आज से। चलो। ठीक है। और वही ऑफिस में मिलो। और बढ़िया ओरिजिनल इंटरनेशनल वाला काम किया। हाँ, सबसे हटके। हटके करा जाए, सबका देखे में ऐसा लगे कि बहुत बड़ा ठेकेदार है। हाँ। समझ गयो ना? ठीक है, ठीक है। चलो आओ। लाओ भैया, पर्ची काट दियो हमार। हाँ भैया, नाम बताओ, नाम। छेदी ठेकेदार। छेदी ठेकेदार? हाँ। उमर? 35। गाँव? घिसियावंडी। अरे चलो निकलो, नेक्स्ट के है भैया? लालटेन। नमो लालटेन है? हाँ भैया। उमरिया? 46 साल। और गौवा का? लौटनपुरवा। अरे चलो भैया, चलो आओ भैया, नेक्स्ट के हो? खदियरू। खदियरू। उमरिया कतना? 30 साल। और गौवा? गौवा? अरे कहाँ रहा? रहाई दियो। तो कैसे दे हैं धनवा कटवाओ? रहाई दियो भैया। रहाई दी? हाँ। ठीक है। अच्छा, गौवा नौवा है, रहाई दियो। हाँ, हाँ, आप समझ पाए। हाँ, पकड़ लइ गए यार। बहुत जने नाहीं जान पावत। अरे वैसे है ये है। तोहार का नाम है भैया? चिथरू। चिथरू। और उमरिया? उमरिया? 21 साल। कुछ ज्यादा छोट लागत है। का करिया? गौवा का? गौवा है घासी पोखरवा। अरे चलो, मने कट जाई? अरे कट जाई, तू टेंशन ना लेहो, ओरिजिनल काम होत है। तोहार का नाम है भैया? सतीश। सतीश। उमरिया कतना? 25 साल। सतीश, उमरिया 25 है? हाँ। वाह। और गौवा? गौवा सतौआ। सतौआ कुल एकदम घोंचो मोचो है। चलो भैया, ठीक है, चलो। हाँ, बताओ। ई धान कटावे रहा, ई पर्ची हुए। चलो ठीक है। कौन धान हुए? बासमती। बासमती। कै पानी सींचे हो? तीन पानी। तीन पानी। कै बीघा है? 22। 22 बीघा। और कौन गाँव हुआ? घिसियावंडी। घिसियावंडी। धान मारा तो ना है? नहीं, धान खाद वाद टाइम टाइम से डाले हो? हाँ, टाइम से। चलो ठीक है, परसों तोहार कट जाई, निकलो। ठीक। हाँ भैया, पर्ची लाओ। लालटेन, बताओ भाई, धान के नाव बताओ। दामिनी। दामिनी। कै पानी सींचे हो? अरे भैया, तीन पानी हमहूँ सींचे है। तीन पानी, जैसे खेतवा तोहार बलुहा है कि मटियरा है? नाहीं, खलार है। खलार है तो पानी भरा हुई। नाहीं, पानी नाहीं भरा है। हाँ, हाँ। सुखाई गवा है। सुखाए गवा है, चलो ठीक है। कै बीघा है? 11.5। 11.5 बीघा। चलो ठीक है, तोहार चौथे दिन कट जाई। चौथे दिन? चौथे दिन कट जाई, नंबर बहुत है। चलो ठीक है, निकलो। आओ बाबू, लाओ पर्ची लाओ। खदेरू। हाँ भैया, थोड़े जल्दी हमार कइ दियो, थोड़े काम करवाइत है, लड़का के शादी ठाने हन। हो जाई, परेशान ना हो, जल्दी काम हो जाई, लेकिन अकतानो ना काम होई, ठीक है? नाही तो लिख पढ़। चलो भैया, खदेरू बाबू, कवन धान होय आपके? हमार तो सरजू 52 हो। सरजू 52, बड़ा पुरान धान बोए हो। अरे, अब मोट चाउर हमें ज्यादा अच्छा लागा। ओ, कै पानी सींची होबो? एक्को ना सींचन, ताले किनारे रहा। तब तो मार गए भाई धनवा तोहार। नाही मारा ना है, इतना मोट मोट। असल में जैसे शुगर उगर के मात्रा तो ना है धनवा में है? नाही, कौनो चीज की दिक्कत ना है। अच्छा, फसलिया लरात तो ना है इसे? नाही, लरात ना है, मुस ताहत ना लाग है बाबू। अच्छा, अच्छा, तब ठीक है। कै बीघा है बाबू? 15 बीघा। 15 बीघा। चलो ठीक है, तोहार चौथे दिन, पाँचवें दिन कट जाई। लेकिन हे बाबू, थोड़े इमरजेंसी है हो, सदिया ठाने हैं। अब भाई देखो, मशीन तो होय ना जाब, लाइन से सबके काम होते, पहले लाइन से नंबर कटाए हुए आए होय, नंबर से काम होई। चलो ठीक है। अच्छा ठीक है। ठीक। हमारो देख लियो। हाँ, लाओ बाबू। का नाम है? चिथरू, चिथरू। हाँ, चिथरू लिखा है। हाँ, चिथरू भैया, कौन धान बैठा हो आप? वो रहा दामिनी 6162। 6162 कोनो नवा वैरायटी है? नवा आवा भाई, कोनो पंजाबी मतलब वो है। हाँ, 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 पंजाब में ज्यादा बोत है। हाँ। 6162 दामिनी। कै बीघा है बाबू? 2.5 बीघा। बड़ा कम बोए हो। का करी यार, खेतवा ना रहा ना। अच्छा, अच्छा। तो सारे पटीदार छका ली। पटीदार बड़ा हरामी होते सारे हो। हमरो बहुत हरामी है। हमरे पटीदार इतना हरामी रहा, उनका परसों रतिया के उनके मुंह में मूत कायन बाटे। हाँ। हाँ, बहुत हरामी अरे हम ना मूत पाए थे, सारे उल्टे मूत दिए बाटे। बहुत हम मतलब जबर है यार। कमजोर हो तू ना। कमजोर है। अच्छा बाबू, एक काम करो। बताओ। कौन गाँव है आपके? वो घासी पोखरा। घासी पोखरवा पे है। चलो ठीक है बाबू, सतह दिन आपका नंबर लागे। पानी भरा है लेकिन। हाँ, तो सतह दिन भरे में सुखाए जी हल्का फुल्का, बाकी काटे के हमार जिम्मेदारी है। हाँ, काट दियो, हाँ? ठीक है बाबू, ठीक है। आओ भैया। लियो भैया, सतीश। सतीश चौहान। हाँ सतीश भैया, कवन धान हुआ आपके? हमारो दामिनी। दामिनी बहुत सब बैठावत हो। अरे घर वालन के मर्जी रहा तो का करा? हाँ, हाँ, सही बात है। कै बीघा है? वही 5 बीघा। 5? हाँ। 5 बीघा। ये बताओ, धनवन में कौन खाद छोड़े रहा? यूरिया। यूरिया। खर वाला दवाई मारे रहे हो? शायद नाहीं मारे। कहूँ ना कहूँ फसल का नुकसान कई गए हुई। लेकिन मार ना लापरवाही का नतीजा हुआ तोहार। लेकिन धान मार ना गए हमारे को। मार ना गए ना, लेकिन अंदर से वो खोखला हो गए हुई। अगर ध्यान ना देबो तो धान बर्बाद हो जाता है। अब ओका अंदर से मतलब जब कटबो पिटबो तब समझ में आई का है। हाँ, चलो ठीक है भैया, गमोंग नमो? सतौआ। सतौआ। चलो ठीक है भैया, आठवें दिन आपका नंबर लाग गए। ठीक है, ठीक, चलो जाओ। बॉडीगार्ड। हाँ। सबके पर्ची कट गवा। हाँ। टाइम टेबल बन गवा। सबसे पहले चले के काटे छेदी बाबू। हाँ, हाँ। तो छेदी बाबू के चलो पहले निपटाए आई। चलो छेदे का काटी आवा जाए। फिर लालटियन के, हाँ। फिर खदेरू के, हाँ, हाँ। फिर फलाने, धलाने, सलाने। सबके कट गए। चलो ठीक है, फॉलो। चलो। बिल्कुल काटे वाले आए नाहीं, का भइगवा? आइयो भैया। हाँ भैया, तोहरन खियावा के रहा काटे। हाँ, तो उतर जाओ, देख लियो। तो उतरब ना तो मोटरसाइकिल अब खड़े न खड़े कटबे यार। धूप ज्यादा है ना। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ये बताओ, कहाँ तक है तोहार खेत? ये हियाँ से लइके, हाँ। वो हुआँ तक आर पार। हुआँ तक का जौन दिखाई पड़त है? हाँ, हाँ। तो अरे, 22 बीघा है ना? हाँ, वो तो पर्चा पे आपके लिखा रहा ना। 22 बीघा। तो भैया, एक बात हमारा और सुन लियो। हाँ। चाय के जगह पर कॉफी चाहिए हमें। अच्छा। जितना टाइम तक तोहरे खेत में रहब, आधा आधा घंटा पर तोहार काम है कि कॉफी लावे के पियावे का। ठीक है। पहला नंबर ई होइ गए। दूसर नंबर रजनीगंधा गुटखा चाहिए। और? तीसर नंबर और का? एक एक मिनट पे यहाँ, आधा आधा घंटा पे यहाँ बियर के बाटल पहुँचावा के हो। अरे, ऐसन तो ना, धनो हमार कार्ड बहा के वैसे बहा दियो, छितिर बितिर। छितिर बितिर ना यार, हाँ। काम करी थे यार, फोकट में नाहीं मांगी बाटे। तो ठीक है। हाँ। दुई बोतल और एक बियर। दुई का है, तीन। तीन? तीनों जने पिया जाई ना, हम तो धान काटे के बाद में पीबे। हमार बॉडीगार्ड हुए, सिर्फ सुरक्षा के लिए बंदूक लेके खड़ा रही है। अच्छा। ठीक है, और तोहार काम है, जाओ तू करो, हमें सब भिड़ी बात। ठीक है, आप काटो, हाँ। हम भिजवाए थे। ठीक है, ला भैया, हंसिया आदमी से। बाहर से लगाओ। फॉलो मी, चलो। काटा भैया। अरे, तू बंदूक लेके हर बार देखा करो, कौनो निशाना तो नहीं लगा था मेरे सबका। हाँ, ठीक है। तोहार काम है चौकन्ना रहे। ठीक है। ये जमान पाउडर उड़त हो। अरे सारू, मैला थान पाउडर मारे हुए। गंधात है ना? हाँ। मास्कवा हमार नाहीं लायो यार। लाड़ रहे मास्कवा काटे। काटा यार, नाहीं देर होत है। निहुर के काटा जाए? निहुर के काटो ना, जुतवा खराब होइ जाई। देखे ना, जो दोनों सेट बजाई। ए, तू सजवाया ना भाई, तुम्हारी एक एक पूरा कर दी जाए। अरे सार, तो दई के दी दे हो, बंदूक के गोली से कैसे कटत है? हंसिया से कटत है। अच्छा, हंसिया से कटत है। हाँ। कहा थे सेठ निहुर के काटो, कोनो पिछोर निहुराई। अरे यार, काटो यार। इनके भाई धान कट गवा। सार भाई दिखाई नहीं पड़ा पानी लेके आवे के यहाँ। अरे हेलो भाई, नाश्ता पानी कर लियो। आओ भैया, नाश्ता कर लियो। आओ, आओ, आओ। तो? तोहरे यार धाने में बड़ा खर रहा यार, बताओ नहीं हुआ पर्ची पे यहाँ। ये सब बताए रहे हम। का बताए रहे हो? घंटा बताए रहे हो? और का, 22 बीघा। 22 बीघा बताए रहे हो, लेकिन अम्मा इतना खर रहा, काटत काटत दिमाग खराब होइ गया है। और सब भैया देखो, हाँ। यहाँ से हम तक सब पूरा धान काट देना भाई, फाइनल होइ गवा है। हाँ, हाँ। और ओकरे बाद में आप लोग पेमेंट निकालो, हमरे चली। पेमेंट? हाँ। अब ये खेतो भैया धनवा। कौने खेतो धनवा? ये खेतवा का। लद के गए? अरे मतलब हमरे काटे में बिजी रहन, हाँ। कौनो लाद लेके होई तहार धनवा। मने धनवा के लाद लेके गए? अरे हम का जानी यार? दिमाग तोहार खराब है का? तहार दिमाग खराब है, हमरे काटे बिजी रहन, पता नहीं के लाद लेके होई खेते मने ऐसे कैसे के लाद ले जाई धनवा? लाड़े या ना, तोहर रखाव के है, तोहर धनवा के टेंशन है। लाड़े फोड़े ना के हम मजान पाए भाई। ए, बकवास ना करो, पैसा दे, अब चली हमरे दूसरे जन का भैया। कुछ ना पैसा सब मिली। ए, देखा तो? मार देखत का हो? उड़ाई देब एक्के गोली में यार। तू हमरे लड़के लिया घूमत जान पाए है। तू कुल मिला के पैसा दे, छेदी। 1 रुपया ना देबे। पहले पूरा धान का हमें उदियो। अरे यार, जब हमरे ऐसी काटे बिजी रहे, कोनो लाद लेके होई, हम का करी यार? लोग चोरी करायो है। कौन चीज के? धान का। धान के नहीं, घंटा चोरी कराने में। घंटा पंटा ना है, बस सब निकाल दे, घंटा पंटा ही खड़ा कर दे। तू पैसा दियो ना तो उड़ाई दे, उड़ाई दे रे। 1 रुपया ना दियो। 1 रुपया नहीं दियो? 1 रुपया ना दियो। अरे, अब तो मारे लग तमाशा। तू कुल मिला के हमार पैसा दियो बस। ऐसन है, जैसे ही कर्फ्यू लाग है, हमें पूरा दिखाओ, हमार धान कहाँ गए। अरे तो छेदी भैया, जब तुसे हम बताइत बाटे कि ई खेतवा पहले काटा गए। वो खेतवा काटियो, हाँ। जब घर के हमरे आदमी ना आए, हाँ। तो धान कहाँ गवा? लाड़े जान तहार धनवा कहाँ फिर लाड़े जान कहाँ गवा? जब हमारे धान काटे में बिजी रहे, तो हमरा का जान तहार धनवा कहाँ गए? तो जाओ, तो लोग का पैसो कहाँ है? पैसवा दिया ना, हमसे पूरा क्या होई? कुल मिला के भैया, हमार पैसा जो बात खत्म है यार। 1 रुपया ना दे भैया। कैसे नहीं देबा पैसा यार? नहीं देबा पैसा। जोन उखाड़े के उखाड़ लियो हमार। क्या मारा उखाड़े ना, अब ज्यादा बोलबो, यो पीट के बेच लियो बता। यहाँ से वो हाथ मारा भी कि गिर जाबो बही। तो पहले हमार बात सुनो। बोलो। तू अपने गर्जी के हमरे के पर्ची कटायो। हाँ। हमरे यहाँ तार धान काटे मेहनत से नहीं। हाँ। अब तार क्यों धान उठा लेके ओकर जिम्मेदार है ना? धनवा देखाए के चाहिए हमार। तो यार हम का जानी तार धनवा कहाँ गवा? चोरी कराए है। यार तो दिमाग ना खराब कर यार। खाली पर्ची कटवाए दूसरे खेते में यहाँ धान काट काट के आदमी अलग से रख के चोरी करावत हो। तू पैसवा नाहीं देबो ना? ना दे पैसा। तो ठीक है, पैसा हम वसूले के जानित है। हम तार रास्ता चलत दुश्वार कइ देबे, समझ में आवा? तू रास्ता चलत दुश्वार कइ दे चाहे जवान। हाँ। लेकिन 1 रुपया ना दे। ए, पागल हो रे, हाँ? हाँ? मारे बाबा, मुँह तो बरबो ही के गिने। इसे वैसा ना मिली। ये सोचो कि 10 बीघा काट के अब 5 बीघा गायब कर दी, 15 बीघा दिखाई दी, ये सब ना हो पाई। तू पैसा दियो, बस बात खत्म है। हट, हट, 1 रुपया ना मिली, हट। पैसा देबे। हट, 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 हट। ये तो जान दिखाई हो, मारा रे बाबू की बात। हट। लान अब रहा तार बिजनेस यार, पहले खेते में हिन बवाल होइ गया, मारपीट के भगाई दी। अरे रुको, पहला बार रहा, ओकर सारे धनवा तू का करे लदवाई दियो रहा यार? तब का करी, फायदा वही तो मिलते। फायदा तो मिला, चलो कम से कम थोड़ा धनवा तो मिला, पैरा बेचा जाई, धान बेचा जाई। चलो लेकिन ठीक। हाँ, अब की चला जाता लालटेनवा खेते में यहाँ। अब की उल्टा सीधा ना करो, सार हमें बहुत बड़ा हरामी दिखात बाटे। ठीक है, हाँ, देखा जाई, बस होई गया। Follow me. बताओ सारे ठेकेदारो, कहू आए रहे न, अबही तक के नाई देखान यार, 2 रोज वैसा लेट होई गवा, झरे लाग धान हमार पूरा। उतरो। नहीं हुआ? लागत तो है लालटेन काका ही खड़ा है। भैया नमस्ते। नमस्ते, पहले ही बताओ भैया, का? कहिया का टाइम दिहा रहे हो हम? अरे बाबू, तुझसे पहले एक जन का नंबर लाग रहा, जब तू हमरे घर आए नहीं रहा पर्चिया कटावे, हाँ। ओकरे पहले एक मेरा सुबह में कटा के चला गए रहा। तो नंबर के हिसाब से काम करे थे, तहार नंबर आवा तो है ना काटे, एमा भड़के वाली कौन बात है? अरे भड़के कौन बात बतावत हो यार, देखो तो पूरा हमार खेत बिलान जात है तोरे सबके चक्कर में यहाँ। तो भाई नंबर वाइज काम होता तो बिलाए जा, धर जा यार, हमसे का मतलब है? आना तो काट के जाबे। काटे आए हो कि खाली अभी नाव जिक्र करे आए हो? अरे मेरे भाई, काटने आया हूँ मैं। तब देर ना करो भैया, भिड़ जाओ फट से। लाओ बाबू, हंसिया लाओ। हाँ सुनो, तू साइड में खड़ा रहा करो यार, मुँह पे पेले रहत हो एकदम। पूड़ी सब्जी पनीर का बनवाओ बढ़िया। हाँ, वो तैयार होत है। आधा घंटा के अंदर खाना पहुंच जाए के चाहिए, क्योंकि हमरे सब बासी पेट आए ना तोरे खेते में यहाँ। क्या खानो ना खाए चलते हो घरा से? अरे भाई, जेकरे क्या काटा जाता है, उन्हीं के खावा जाता है, कॉपी में लिखा रहा, देखे ना यार, पर्चे के निचवा। अरे तो दोपहरिया खवावा जाता है यार, तो ना, हमरा तीनों टाइम खावा जाता है, सुबेरे खावा जाए, फिर दोपहरे खावा जाए, फिर संझा जब चले खोई तब खावा जाए। हाँ, हाँ भाई, पर्ची कटत है तोरे खिया ना। हाँ, पर्ची के हिसाब से काम होत है, पर कब हमरे धान चलो बकचोदी ना पेलो, भिड़ो जल्दी से ना, हम जाई थे लेके आई थे खाना पानी। हाँ। हे काका, हे काका, लमका मंगा ले। का हो, गदहा वाला? गदहावा वाला ना, बियर पियत है वो। हाँ। एक बात बताई दी भैया, बियर उयर हमरे खिया नाहीं चलन है। पर्ची पे लिखा रहा, पर्ची कटा है, केस हो जाए ना लेके अइबो, तो एक बात सुने रहा, हमरे काम करी थे। पन्निया ले आओ, पन्निया। काटो यार, काटो। अरे काटी था यार, जाओ तू यार, दिमाग खराब किया हो। चलो। बहुत मजबूत अरे बाप, अरे बाप, मिटाई दियो सार, बर्बाद कर दियो हम्मे। का भा? अरे ससुर, तोहे पक्कना काटे चाहत रहा कि हररका धनवा काट। हाय रे बाप। ये का नहीं काटे का? अरे आन्हर ससुर, ये हरियरा धनवा काट डारे, मारे हमें चापर कइ दिहो। तो काका अपने तो बताए के रहो कि है पूरा काटे के है। अरे तो ससुर एक बात बताओ, ये पूरा काटे के रहा ससुर, ये पटिवा काहे काट डारे, दूसरा के रहा हूँ। ये दूसरे को है? हाय रे दादा, तोहरे सब सर भांग वांग तो नहीं खाए हो? भांग का घंटा खाए हैं यार। तभी बताओ, सुनो, सुनो, सुनो यार। का? तो है ही इतना नेक समझाए ला कि भैया ये हमार पटिवा हुआ ससुर, तू मारो बोखर बहाए जो दूसरे का। तो बिचो में मेढ़िया तो हम कुछ कुछ सोचे कि कौनो दूसरे के ना हुए, लेकिन हमें पता चले कि हो तहरे हुए। यार, ये गलती हो तो तोहर माफ कर दी। बताओ ससुर, एक तो हमार धान पूरा वैसे बिलान जात रहा, तुम्हारे सार दूसरे के काट बहाई दियो। अच्छा, काम करो, अब काट देने तो भाई हमें पैसा दे दो, बात खत्म है। किस पैसा हो? जो 4 बीघा काटे ना, ओकर पैसा दियो। बोले, हमसे पूछ के काटे हो? तो खेतवा में नहीं रहो, कहा हमार गलती है? इतना नेक से समझाए गए ना, तोता निहत पढ़ाए गए ना, सार बहिर रहे हो। तो लौड़ा पकड़े घरे गए रहा, खतम रहते साथों साथ तो ना। लाल चाटे खातिर, दूसरे खातिर काट दे रहे हो। अरे यार, तो हमें का पता कि तहार हुए कि दूसरे हुए? तो हमसे पूछ लेते हो यार कि भैया मेढ़िया है, ये हरिया वाला काटे खे कि हरिया वाला काटे खे? तहार मोबाइल नंबर में नाहीं लिखा रहा, पर्ची कटाव में मोबाइल नंबर लिखवाए रहा हो। यार, तो तोहार गलती है भाई, काहे ना मोबाइल नंबर लिखो? तू भैया लाड़े में रहा दुनियादारी, तो पैसा कौड़ी दो, हमरे निकल यहाँ से। पिकिर पिकिर ना करो ना, पटक मोहम्मद मारे बापे, समझे? अब हमरे ऊपर गरमात है यार, तोहरे जाति कुल हुआ। काका पैसा दियो ना, हमरे बहुत बड़ा हरामी है, पीएल दे में उछल हो जाबो तुरंत। तो इससे कमजोर ना है, जोरते वाला मोहम्मद मारी था, समझे? तू हमें हल्का में ना लियो। तू अकेला, हमरे तीन हवा गए। सार लिपि लिपि ना क्या पिछवा मैं बताई दी थे। ना बोल रहे, गलती करा गए। एक तो सारे इतना हरामीपना बताओ, दूसरे खेत काट डारे हो, हमार सार हरे हरे धान बर्बाद कर दियो। तो ठीक है, तू एकर पैसा ना दियो, जोन ऐसे का काटन ओकर दे दियो। कमल ऐसे काटे हो सारी, ये को झल्ली हमार धान काटे हो है। हाँ, तो 10 बोझ काटन है, 10 बोझ का पैसा मत दियो। वैसे ज्यादा तो हमार धान हरियर का काट दे रहे हो, मारे बिलवाई दियो। तो हरियर धान का दाम काट के हमें काट के दियो, लेकिन कुछ तो दियो। ससुर नहीं के हरियर धान काट, तो दाम काट के दी। यार, हमरे साथ का हुआ था यार? ई बताओ। लाड़ का हुआ था, हरदम जहाँ होता, जहाँ बोल खाओ, चप्पल से मार जाते हो, और कौन इज्जत रही? लाड़ पर है दुनियादारी। ई बताओ सारे, अबे नवा नवा शुरू कीसे थे रे? हाँ यार। तो हुआ तो सार मार लाइन लगवाए रहा तो पर्ची कटेगा, you international कटहिया बना है सारे। पैसा वैसा छोड़ो, निकल दियो ना, अब कहूँ ज्यादा मार जाबो तो दिक्कत होई। सारे गरियावत ही रे, गरियावत ही सब पटक। अरे गरियावत ना है, वो कहा था कि भाग चलो, नहीं ककवा सन की है, मारे ना लागे। सही तो कह रहे हो, बुढ़वा टिया। भाग जाओ, भाग जाओ सारे, भाई ताकत, ताकत, ताकत सारे भाई, ताकत भाई। पता नहीं कौन कौन बिजनेस में लगाई देते हो, जहाँ होता जहाँ मार खाओ, गारी सुनो, चार चप्पल मार खाओ, ये कुल हुआ था। अरे रुका, ये आखिरी समय है। अब की पैसा बढ़िया मिल जाए, अब की कोनो बदतमीजी वाला काम ना करो, जान समझ लो बढ़िया से नहीं, तब काटा जाई धान। अब की अगर अच्छा काम ना भए तो लाड़ा रहा, तहार काम होते नहीं तो हम चोरी करते। अरे तो रुका यार, ये तेरे इतना बढ़िया बिजनेस कौन चीज है यार? ओ, आई गयो तोरे सब हो? अरे कहाँ रह गए रे बाबू, आधा घंटा से खड़ा होकर अगोरा जाता, बोली तो काट के चला जावा जाता मेरे। अरे तो इतना गरमात का यार, मौके पे यहाँ प्रधान के ना केस देखे। अरे तो आपन तो केस देखो ना, हमरे तो का काहे बझाए रहा तो भाई? बझाए काहे कन बताई थे, काटो, यही हुआ खेतवा, जाओ काटो। तो कहाँ तक है भैया? या हियाँ से वहाँ ते जौन लिस्पिट देखात है, वहाँ जौन गन्ना देखात है। हाँ, हाँ, हुआँ तक। फिर वह गन्ना जौन देखात है। हाँ, हाँ। अब यहाँ इसी चौहद्दी पूरा लइके हमरे खेत हुए। ये सब तोहरे हुए प्रधान? 15 बीघा का है ना, पूरा चेक है। भैया, मतलब तोहरे हुए कि केहू दूसरे को? अरे हमरे हुए यार, दूसरे के हम काहे बताई? नहीं तो क्लियर पूछ ली भैया, दुइ जगह गन्ना काटे, पता लगे जब काट में तो कहते ही हमार नहीं हुए, हमार नहीं हुए। नहीं तो इतना अपराध हमरे ना है प्रधानी के पैसा कि हम दूसरे के खेत कटवाए के तब तुका मजूरी दी। हाँ, अरे दलाली मक्कारी कइके प्रधान लोग बहुत लूट। अबे सार मुँह में मूत पारत, दलाली नहीं मक्कारी वाला बाबू, बात हमरे मौजवा का जौन प्रधान है, हद भर छिनरा बेईमान है साहब। हाँ, तो वो वही है, हम बहुत ईमानदार आदमी हैं। इलाका का गड़हा गुड़ही पट्टा करा के सार कब्जा किहा बाटे। तो वो ऐसे रहा था भैया, दो चार चलो ठीक है, प्रधान। प्रधान, ए, ये सार कितना बोलत हो, बकबकाओ ना, बताओ। चुप रहा प्रधान। 1 लीटर का ठंडा भेजवाइ दियो पे, हाँ, हाँ। गर्मी ज्यादा है। एक ठो पे लड़कवा से कह दो छाता लाइ दे, हमरे मुड़वा पर लगा रहे, घाम बहुत लागत है। अरे यार, तू धान काटे आयो कि आराम करे आयो है? नहीं बाबू, गर्मी का महीना है भाई, ठंडी बनाए हुआ था, गर्मी हुआ था, हम खोपड़ी चिटक जाए इतना तो भैया, ये सब तो तू नाहीं बताए रहा हुआ हो। पर्ची के नीचे लिखा रहा, आज बाहर कटावे पर्ची, देखो मैं पढ़ो ही। नहीं तो बड़का पढ़े ना, लेकिन अउ नाहीं पढ़े ना। तो नीचवा लिखा है, वहाँ चार डब्बा सिगरेट भेजवाइ दियो और तीन ठो बियर के कैन भेजवाइ दियो। अरे चलो काटो यार, देखी थे, भेजवाई थे अब। चलो, चलो, चलो। अरे सार, तू बंदूक लेके चारों तरफ निगाह दौड़ाए रहो, नहीं कोनो पेल दे हमरे सबका। हमरे सब बहुत फेमस, मार के चल दिए। हमरे सब बहुत फेमस मनई हैं। हाँ, हाँ। चलो। यार, ई प्रधनवा कहाँ रह गवा? से कहना ठंडवा भेजवाइ दो, ये खेत इनके काट के वलार दिन गवा, अभी तक दिखाई नहीं पड़े यार। मारा तो भाई हम ज्यादा बोले, सार अंगरार रहा, देखो जाता हमें लागत है सार बहुत बड़ा हरामी प्रधान है यार। हरामी है ये सार। छिनरा नंबर 1 ला। आओ देखो, हाँ। काव काव लावत है खाए वाला। आवत है? आवत तो है। का ठेकेदार? कट गा? देखो भैया, ये पूरा ये खेत तार उड़ाई दिया गया। हाँ, हाँ, ये खेत तो कट गा। लेकिन अब भाई 14 खेत बचा है ना। हाँ, तो काटे दी थे, ठंडवा का भवा? ठंडा तो भूलिन गए यार, जैसे पहुंचन ठंडे दुकान पर पंचायत खरती फोन आइ गए, चला गए पंचायत देखे। तो एक काम करो भैया ना, हाँ। अब ये खेत जौन तहार काटेन है, एकर हमें पैसा दे दो, हम जाई थे लगे। कौना चीज का पैसा सार, जब तक पूरा साइड फाइनल ना करबो, एक फूटी कौड़ी ना दिया। तो ठंडवा काहे ना लेके आए भैया? अरे यार, तब कही तो पंचायत देखे चला गए, तब तहार ठंडवा मारी जाती कि हुआँ आदमी का मूड़ फूट के पंचायत मारी जाती। अरे यार, तो कोनो आदमी से भेजवाए के देते हो ना। हमरे घरे आदमी सत्यार ना, मेहरारू लड़के हमरे बाहर भीतर ना निकरत हैं। तो हम कब कहे गए अपने मेहरुआ खाते भेजवाए दियो? अरे तो समझा करो बात, कहीं लड़को हमार ना है, दुबई भेज दिया है प्रधानी के पैसा लगा के। प्रधान एक बार बताए तो हो हरामी। का सारे हरामी हैं हमरे? तू सार कंजूस इतना हो कि तू ठंडा नहीं मंगाई सकत हो? मूड ना खराब करो, नहीं जवन मार मारब कि अब रोए देबो यहीं तू। अरे तो प्रधान हो तो हम डराए तराए इतना है, हम मूत मारा बोला रहे, हमरे तीन मिला हन। अरे तो हमरे बहुत दिन से टट्टी लाग है, हग दे पे खाए लेबो सभी। देखो, बदतमीजी बतुआओ ना, ना देख लिया हंसिया। हार देख बेटवा, ठीक है? यही लेके हंसिया के धमकी दिया था? तब? एक फोन लगाइब ना, एसओ साहब हैं, गड़िया मार ले। तो लाए पकड़ के हमरे घरे घरे पर्ची कटाए के बैठे रहो, पैसा दो हमार। अरे तो तू बिजनेस किया तो पर्ची कटैबे करब। हाँ तो जौन भैया 1 बीघा है तहारी इसी जौन पूरा काटन है, ये 3 बीघा से कम ना कर, हमें पूरा पैसा दियो, बात खत्म है। अरे यार तो तू फाइनल करो, अपन पैसा लियो, बात खत्म। तो हम तहार फाइनल ना करबे यार, तू बेईमान दिखात हो हमें। भक सारे, हम कहाँ बेईमान हन यार, आज तक हमरे मौजम के बेईमान नहीं बनाई पाओ, तू सार हमें बेईमान बना तो पे मारा पर बत्तीसी अंदर हो जाए, भक सारे। बेईमान नहीं, बेईमान नहीं, तू दलित रहो, तू बिस्कुटवो ना लेके आयो। ये का सारे कहिया का नाची माकी जोकर खड़ियाए हो। देखो खजूर प्रधान, पहले बात हमार सुनो, पहले जितना काटे न एकर एडवांस पैसा दे दो, जब दूसर काटब तो ओकर एडवांस दे दो, तीसर काटब ओकर, यही मेरे का काम कर। यही मेरे के हम बात ना कि ना, नहीं मेरे के दिया, जब पूरा फाइनल होई तब पैसा दिया। और नौटंकी ना कराओ, नहीं तब मारपीट सब हो जाई। तोहरे जौने जौने साइड पर जाओ, कुल जगह यह लटचटाई है, झिकझिक रहत है, केहू कुछ और कहत है, केहू कुछ और। अब ई प्रधनवा दिमाग खाए। तो ये सकलिया से सार बकचोद लागत है, तब ऐसे कचाही ए, नहीं। सार, तू का बकचोद लागत है हम? तब का सारे सकलिया से तब चोर बकचोद और सब कुछ लागत है। लाड़ रहा, हम नहीं धान वान काटब तहारा। हाँ, तो अरे, तू हमार काटो चाहे ना काटो, हम तो ठेकेदार का जानी थे, लेबर का एमन कोनो गिनती नहीं है। भैया, हंसिया पकड़ो अपन। राम राम प्रधान जी, अब धान का बिजनेस कबो जिंदगी में न करब यार, हमार तो गांड फाटा जात है यार। अरे तो गांड फाटे चाहे जवन कुछ फाटो, हम का करी यार, हमार फाइनल करो, पैसा लियो। अरे यार, तेलवा के पैसा तो दे दियो, हमरे घर तो चला जाई। एक चवन्नी ना है भैया। देखो प्रधान, तेलवा के पैसा तो दे दियो भैया। अरे यार, हम एक चवन्नी ना दे पाए, जो हमार तू साइड ना फाइनल कियो, तब पैसा कौने बात का भैया? ए, धान बटोरो रे। हाँ, हाँ? धान बटोर पाओ? हाँ। रुको, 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 रुको। जबरदस्ती करबो तो एक झांट उखाड़ के न दे पाए। तो जबरदस्ती करबो तो रतिया का एक माचिस के तीली फेंक के चले जाबे, झटिया तहार सुलुक जाई पूरा। मुकदमा लिखवाए देब, गांड कट जाई तहार। तेरे पास कौन सबूत है कि हम ही फूक के गए? सबूत? साले, हम जब बात करी तो रिकॉर्डिंग चालू कइ के रखी थे, यार देख। साले, हल्का में लिया था, मौके के प्रधान हम बहुत दिमाग लगाई थे हो। अब बताओ। अरे प्रधान जी, तेलवा के दमवा तो दे दो यार, हमरे सब बर्बाद हो गए यार, दुइ जगह काटे के, दूनो जगह यार, बहुत बुरा हाल। अच्छा, उठो, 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 उठो। दरियत लाग गए यार, ठेकेदार होइके रोवत है। कई रुपया भवा तोहार? 47,000 भवा भैया। साला 47,000 कम, ऐसे बताओ तो दे दे। भाग सारे, भाग, निकल, निकल सारे। तू भाई खड़ा हुआ बाढ़ा था। अरे तो 17 है, वो 15,000 दे दो भैया। लान हमार ले लो, भाग सारे।